पाठक भैया राम राम, जय जय राम, हाँ, जय हिंद। हाँ भैया, गणतंत्र दिवस जिंदाबाद, भारत माता की जय। हाँ भैया, का हाल चाल है? आए, हम तुम्हारे पुरनके व्यवहारी बोल रही ने, हाँ, जगधर मिश्र पुरवासनी, जगधर मिश्र, हाँ, हमारी तरफ से आप हुआँ जितने लोग हैं, आज सबका जौन है, आज तो 26 जनवरी आए ना, गणतंत्र दिवस आए। अरे, जहाँ देखो तहाँ इसमें, हाँ, आज तो भैया चारों तरफ धूम मची है। हाँ, हर जगह धूम मची है। हाँ, गाँव गली से लइके टोला मोहल्ला, रोड पहिया, स्कूलन महिया, जहाँ देखो तहाँ, हाँ, गणतंत्र दिवस जिंदाबाद। हाँ, सब सारे बड़े, मतलब, बहुत कार्यक्रम हो रहे हैं भैया। हाँ, आज तो भैया 26 जनवरी मनाई जा रही भैया, अब तो सहीगर मनाई जा रही भैया। बिच्चा में सब टूट गवा रहा है, हाँ, स्कूलन तक का रह गया है, लेकिन अब तो भैया, हाँ, अब तो सही शायद हियाँ जौन है, और हमरे हियाँ तो भैया जौन है, हाँ, ओके जौन 26 जनवरी के पहले, हाँ, पूर्व संध्या का, हमरे हुआँ है नहीं वो, जौन है वो संकल्प सेवा ट्रस्ट वाले, वो इन प्रताप भैया नहीं है? अरे हुआँ बहुत लोग हैं भैया, हाँ, वो है, हुआँ हमरे हुआँ भैया जौन है, आज से नहीं, कई साल पहले से भैया, कई साल पहले से हमरे हुआँ जौन अयोध्या से, हमरे हियाँ अयोध्या के बिल्कुल बॉर्डर है ना, तो वही बॉर्डर पर बाबा राम सनेही दास आए, और हुआँ पहिया डाक बंगला है भैया, और हुआँ पहिया कल्याणी माई घाट है भैया। हाँ, हुआँ पहिया जौन है, वे भैया, हाँ, जौन इन प्रताप भैया हैं, हाँ, वे, उनके जौन है, हाँ, पहले उन्हें कहे, आज जौन है पूरा उनके, हाँ, पूरी टीम है भैया, और बड़ा अच्छा इंतजाम होत है। और जौन एक शाम शहीदन के नाम, हाँ, यू कार्यक्रम होत है भैया। भाई, हाँ, पहले छोटे स्तर से शुरू किहिन, धीरे, धीरे, धीरे करके भगवान कृपा हो गए भोलेनाथ के हैं। और जौन है भारत माता के, अब कार्यक्रम अब ठीक ठाक होत भैया, अब कार्यक्रम ठीक ठाक होत है। काल गइन रहा है, काल गइन रहा है, हर साल जाई थे, हाँ, गइन रहा है। और भाई, हम तो जानते हो आपके रात में हियाँ बड़ी दिक्कत हमका पथ है आवे जाए में हियाँ, ये लिए हम जौन है 5:30, 6 बजे जौन है फिर वहाँ चले आए रहा है। कार्यक्रम भवा, हाँ, कवि सम्मेलन भवा, और कोई आए हुई दुष्यंत सिंह, हाँ, सुबला सिंह नादी। अरे, वो भैया लड़का बहुत तेज है हमरे हियाँ के, हाँ, बड़ा ओज के कवि है और राष्ट्रीय स्तर पर हियाँ मंचन पर जात है, हाँ, चाहे, हाँ, वो कौन अंबर जैन हुए, चाहे जहाँ हुए, वो हर कार्यक्रम में जात है, हर जगह ओके, अब हमारे घर का है तो उनको ना वैल्यू नहीं किया है भैया। हाँ, सिंह नादी रहे, और एक नहीं भैया हुआँ मथुरा से आई रहे, हाँ, एक जनी मथुरा से आई रहा है, उनका का नाम रहा, देखो, हमें नमोए नहीं याद आ रहा है, का नाम उनके रहा है। वो ये, हाँ, लेडीज आए हैं, हाँ, बताओ, कोनो स्कूल में यहाँ हेडमास्टर हैं, हाँ, उनके, मतलब, वो आई रहा है, और वे जौन है, हाँ, कई कवि रहे भैया, कई कवि रहे, मारिन झोंक दीन भैया, हाँ, कार्यक्रम में यहाँ बिल्कुल झोंक दीन, और रुआवा खड़े होइ गए भैया, बिल्कुल रुआवा खड़े होइ गए भैया। एक बात तो है ये है, अब आज जौन यो हम लोग खुशी मना रहे हैं भैया, यो ऐसे नहीं खुशी मना रहे हैं, या खुशी जौन है दिलावे के लिए जौन लोग भैया, हाँ भैया, बलिदान होइ गए हैं ये देश के लिए, ये भारत माता के लिए भैया, अपनी माता के लिए आए आजाद जौन है बिल्कुल। आज तो लोग भैया गाँव में ही अगर आधार कार्ड हुआँ लेके ठीक करावे बैंक जात है तो अगली बार से सोचत कि लाओ प्रधानी हम लड़ जावे भैया, कौनो न कौनो जौन स्वार्थ जरूर रहत है भैया। लेकिन जब, हाँ, देश हमार गुलाम जौन है वो रहा भैया, तब जौन है, जौन लोग लड़ाई में शामिल भए, हाँ, भारत माता का जौन है मुक्ति दिलावे के लिए भैया, आजादी की लड़ाई में शामिल भए भैया, उनके अंदर यो स्वार्थ नहीं रहा कि हम जौन है काल प्रमुख बन जाबे, एमएलए बन जाबे, मंत्री बन जाबे, यो बन जाबे, वो बन जाबे। उनके अंदर जौन एक जुनून रहा कि भारत माता का आजादी चाहे जान रहे चाहे ना रहे। हाँ भैया, ऐसे नहीं है आजादी हमका मिल गए है, जौन है मिठाई खा रहे ने, जलेबी खा रहे ने, हाँ, जलेबी खा रहे ने, और वो पट्टी बांधे और टोपी लगाए और सब घूम रहे हैं भैया। अरे, इनके लिए बड़ा बलिदान हमरे पुरखा दीन है भैया। हाँ, हाँ, बड़ा बलिदान दीन है। आज जौन हमें, जौन अमर शहीद हैं भैया, जौन बलिदानी हैं भैया, उनका हमेशा आप, हमका सबका जौन है, उनका ऋणी रहे चाहिए कि उनकी बदौलत भैया, उनके बलिदान के बदौलत भैया। अरे बताओ, कूद के जाए लंदन कहीं असेंबली में या ब्रिटेन के, आए भगत सिंह आए, आए हुआँ चला दीन गोली, दुनिया में नाम होइ जा भैया। हाँ, हाँ, चंद्रशेखर, हाँ, दुश्मन के हाथे गोली खाए पहले, पहले भारत माता के नाम पर मार लीन गोली और भारत माता के चरणन पहिया बलिदान होइ गए भैया, तब यह आजादी मिली है भैया। कौनो अइरा खैरा नत्थू खैरा आज के जमाना वाला नहीं रहा। महा भैया, नहीं तो आज दिन न मिलते भैया। आज यो दिन बड़ी खुशी का दिन है भैया। आज यो दिन जौन है, हाँ, जौन है, वो जहाँ पर हँसी खुशी मनावे के दिन है, मिठाई खाए के दिन है, बधाई दिए के दिन है, हुएँ पहिया भैया, आज के दिन जौन है, यो जौन है, संकल्प लिए के भी दिन है कि जौन है, हमार आजादी जौन है, हम संकल्प लिए थे कि एका हम जौन है, हाँ, रक्षा करबे, अक्षुण्ण रखबे, ऐसा कोई काम ना करबे जिससे हमार देश कमजोर हो जाए। हाँ भैया, यो संकल्प के जौन है दिन है, आज संकल्प लिए के है भैया। गणतंत्र दिवस तो भैया मनावा जात है, आप जनते हो संपादक भैया, आप तो पत्रकार हो, आए आपसे का बात करी हम, लेकिन जौन है ये बतावत, सब लोग बतावत है कि आज एक दिन जौन है यो संविधान आपन लागू भा है। आजादी तो 15 अगस्त के मिली रहे बतावत है, और 26 जनवरी के जौन है यो गणतंत्र दिवस जौन है वो मनावा जात है। ये एक हिसाब से संविधान दिवस है भैया, हैं? संविधान दिवस है भैया। और ये आज एक दिन संविधान आपन लाग रहा है, हैं? अब पूर्ण आजादी मिली रहा है भैया, हाँ, पूर्ण आजादी मिली रहा है। अरे भैया, आज के दिन जौन है, हाँ भैया, फिर आज जो हल होइगा भाई, आज जौन है, अबहीं जौन है, अब्बे जाबे, अब मिठाई खात खात हमार जो हल होइ जाई भैया, जो हल होइ जाई। हाँ, हम ही वीडियो बनाए थे तो हम जौन है, हम, हाँ, का वीडियो बना रहे आप लोगन के, हम, हाँ, नहीं, वीडियो रह जाई। आज जौन है, जहाँ देखो तहाँ हर आदमी चाहत है, मतलब, हाँ भैया, हमरो अपनो स्कूल है यहाँ भानपुर कोठी में ना भैया, हाँ, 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 वहू में जाए के पड़त है। हमरे बगल में यहाँ वो श्यामलाल मिश्र भैया खोले हैं, उनके स्कूल में, अरे हुआँ, हाँ, विद्यालय है हुआँ, हाँ, सुमेरगंज में सरस्वती विद्या मंदिर जौन है, वो इंटर कॉलेज जौन है, बालिका वाला है भैया, पटेल वाला है, हाँ, आधुनिक वाला है भैया। हाँ, जहाँ देखो तहाँ काल सब, हाँ, हर जगह पर हुआ रहा, दादा आयो जरूर, दादा आयो जरूर। हम कहा, भैया देखो, वही अपनो स्कूल है, वहो देखबे, उसके बावजूद अगर उन्हें, जौन है कोशिश करबे, आप लोगन के यहाँ सबके यहाँ शामिल होई। आज तो भैया पूरा दिन, हाँ, आज तो पूरा दिन जौन है वहीं बीत जाए के भैया। हाँ, लेकिन भैया आज के दिन बड़ा संकल्प दिन है, बड़ा संकल्प दिन है। और आज की स्थिति का देखत भय भैया, जौन है, यो जरूरी होइ गवा है भैया। अब देश हित मा जौन है, यह आजादी जौन है, अगर इस पर गौर न कीन जाई, हम आप मिलके, तो भैया, यह आजादी लंबे दिन चल न पाई भैया। हाँ, लेकिन अब ऐसा नहीं है भैया। ई भारत माता की गोदी में हियाँ एक से एक लाल आजो है भैया, एक से एक लाल है, वही ये देश का भैया संभाल रहे हैं। फिर से जौन है, हाँ भैया, फिर से सुधर रहा है भैया। हाँ, लेकिन और बताओ, का हाल चाल है? आज तो तुम हो जाइए, अबे कहाँ आए? हाँ भाई, पत्रकारन के तो बलवा हर जगह होत है, हाँ, होत है। और हमरे उन लोगन के यहाँ है, बलवा होत, हर जगह होत है, ना हुए तब्बो राष्ट्रीय के जौन है, वो हर पर्व आए भैया, 15 अगस्त और 26 जनवरी, इमा शामिल होए के ही भैया, हाँ, शामिल होए के ही। और बताओ, का हाल चाल है? हमरे हियाँ हाल चाल सब ठीक है। काल जौन होए आए रहा है, कल्लू आए रहा है, हाँ, करलू आए रहा है, किसनू आए रहा है, हगनू आए रहा है, हाँ, हाँ, रमझारा बुआ आए रहा है। अब वो सब लोगों ने बताओ कि उनका पेंशन, तुम्हारी जौन वो मोदी भैया वाली जौन पेंशन नहीं है भैया, हाँ, बताओ, उनका पेंशन नहीं आई है और सबका आ गया है। अरे हाँ, सब लोग कहत रहे आज जौन है कि हम गए रहे, पता चला है कि ओहिमा कोनो का है आधार कार्ड और का कोनो नई स्कीम लाग गए है, और जब तक वह नई स्कीम लागू उमा लिंक ना होई, तब तक जौन है पैसा अउबे न करी। अरे पूरा पंचायती में काल जौन है बड़ा, हाँ, बड़ा चक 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 मचा रहा। हाँ, कौन आयो किसान? तो भैया वो बतावत कि जौन किसान है, जौन है वो फार्मर आईडी कोनो है भैया, हैं? नहीं, गोल्डन फार्मर, हाँ, आईडी कोई है, बताओ तो, मैं खेतौनी लागत है, वो का नाम है, वो आधार कार्ड लागत है। अरे नरक है भैया, इस साइड पे हियाँ जितनी योजना है, सबका वो ऑनलाइन है भैया। यहाँ घर छोड़ के जाए के पड़त है, पैसों हाँ खर्चा होत है, हर्जो होत है भैया, बड़ी, हाँ, अब सब लोग कहत रहे कि सब लोग जौन है, अब हुआँ जौन है, पहले जाए के हुआँ भैया खेतौनी है, वो लेके आपन हुआँ वो, मतलब, हाँ, वह बनाओ, गोल्डन फार्मर किसान योजना, का ससुरो है, कहीं बिना जब तक वह लिंक ना होई, तब तक जौन है, किसो के कोहो पैसा आई ना। अरे, सब मार तहलका मचाए रहे, माँ, कौं कौं, कौं कौं लोग कहे रहे, कहत रहे, सब परेशान किए हैं आयु। और जौन है, हाँ भैया, गाँव छोड़ के वो जौन सेवा केंद्र खुले हैं, वह सब पर होत नहीं भैया। हाँ, हाँ, हुआँ जाए के पड़त है, कब्बो वो तुम्हारे का न कहा तो का तुम्हारे जौन हुआ थी वो भैया, हाँ, नेट रहत है, कब्बो नहीं रहत है, कब्बो हाँ साइट खुलत है, कब्बो नहीं खुलत, का त परेशान हो जात है किसान, तीन तीन बार, चार चार बार, पाँच पाँच जाए के पड़त है। हाँ, लेकिन भैया मजबूरी किसान का है, किसान की मजबूरी है, हर जगह मजबूरी है भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है? हमारे यहाँ सब ठीक है। और काल जौन है वे का नाम, रामचरण, काल रामचरण आए रहे और वे बतावत रहे कि उनके पास वो आयुष्मान कार्ड रहा, उनके बप्पा के जहाँ बतावत रहे कि का रहा, पेटे में का रहा, वो पेसमेकर रहा, का बताने के वो रहा है, उनके हार्ट के मरीज रहे हैं। और कहीं ना वो आयुष्मान वाला कार्ड रहा भैया, वह लेके गए रहा, हम जाना रहा, यही से जौन है मोदी भैया के जौन कार्ड है, यही कार्ड से हमरे बप्पा के इलाज हो जाई, पैसा वैसा हमें लगे रहा नहीं। तो हम कहा, "तो का भवा?" अरे कहिन भवा का को जौन है, हुआँ जौन है ऑपरेशन के दिहिन, 4-5 दिन दवाई दे दिहिन, और उसके बाद जौन है कहिन लेके जाओ, तो और कहिन जौन वो दवाई पानी होई, कहिन का तुम करो, हमार खत्म हो गवा। कहिन भैया जौन है, उमा हमार जौन है 60-70 हजार रुपया, 80 हजार रुपया जौन है हमार दवाई में खर्चा हो गवा, अब हम ठीक नहीं भए हैं। और भैया इस कार्ड से का फायदा, कार्ड से सिर्फ ऑपरेशन हुआ थे। अरे हम कहा भैया कहो कम से कम होते हैं, यहाँ जी के पास कार्ड नहीं बना है, उनके पास कौनो सहारा नहीं है। हाँ, हुआँ पंचायती में यह होत रहा, सब लोग कहे लाग कि जौन है अस्पताल गए रहे, हुआँ गए रहे, इको जौन है, हाँ, यह वाला कार्ड बनवावे आयुष्मान वाला, तो हुआँ बताएं कि जी के छह लड़का से सैगड़ हुए, उनके कार्ड बनते। अब बताओ, बड़ा मुश्किल। अब जी के छह लड़का हुए, उनके आयुष्मान कार्ड बन जाई। वो पहले वाली बात लोग भूल गए, घर में होते हैं अच्छे दो या एक बच्चे। वो जौन है, जौन परिवार नियोजन वाला नहीं रहा ना, हाँ, वो नारा रहा। अब जौन है, जी के छह लड़का हुए, वो का आयुष्मान कार्ड बनी, तो छह लड़का तो भैया कुछ लोगन होइहैं, आप जानते हो भी कहाँ की के सही होइहैं भैया। हाँ, अब कहेन कि जी के उम्र 70 साल हो गए हुए, या तो वही के कार्ड बने। हम कहा आज के जमाने में 70 साल जिए में भारू है। हाँ, अब जौन है 70 साल बाद बनबे करी, कार्ड बने, 70 साल बाद कौन ऑपरेशन होई भैया? हाँ, अरे भैया जौन है, और बताओ का हाल चाल है? कुंभ गए रहे, नहीं गए रहे? कुंभ महीना तो शायद कुंभ मचा जौन। हाँ, कुंभ मचा है भैया, कुंभ मचा है भैया। एक से एक जौन है संत महात्मा जौन है भैया, देवी देवता के रूप में जौन है, सब वही में भैया। हाँ, शायद भैया प्रयागराज प्रयागराजे है भैया, प्रयागराज प्रयागराजे है। हाँ, अब जौन है, हाँ, अब वही जौन है, अब वही आदमी गाँव का, अब वही शांत है भैया, बैठा है। हाँ, वो कहा कि जौन नहान होत है, नहान में बड़ी भीड़ हो जात है भैया ना, नहान में बड़ी भीड़ हो जात है, और हर आदमी के हुआँ तक का पहुँचे में बड़ी दिक्कत। बतावत है कि हाँ, बतावत है, हाँ, कुछ दूर चले के पड़त है, हाँ, 10-5 किलोमीटर हुआँ बताएं तो लोग जौन है, हुआँ तक चले के पड़त है। हुआँ जौन बुढ़वा ठोढ़वा आदमी है, थोड़ा घबराए रहे हैं भैया। हाँ, हुआँ थोड़ा लोग घबरा रहे हैं, और ये मनाए रहे हैं कि जब ना ये नहान वहान खत्म हो जाए परबी वाले, पर तो जब परबी खत्म हो जाई, तो भीड़ थोड़ा कम हो जाई, आवे जाए में दिक्कत शायद कम हो जाए भैया। हाँ, वही मेला चली भैया, वही मेला महीनन चली, अभी मेला महीनन चली। और बताओ का हाल चाल है? सब ठीक है? खेती बाती का हाल चाल है? खेती बाती हमरे यहाँ ठीक है। हाँ, खेती बाती ठीक है। और जौन है, हमरे बगल में तो राजनीति बहुत तेज है ना। हाँ, मिल्कीपुर में बहुत तेज राजनीति चल रही है। दोनों पार्टी बिल्कुल, हाँ, कसे हैं कमान, कसे हैं कमान भैया। हम राम जाने का होई, हम तुम का जानी भैया। ये राजनीति है, हिमा से कुछ बोले वाला नहीं है। हाँ, समय खराब है, सैगर बोले वाला नहीं है। हाँ, लेकिन मची है दह कच्चर भैया, मची है दह कच्चर। हाँ, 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 जौन वो अयोध्या के राजा रहे ना भैया, हाँ, उनके टक्कर अब की बार इन्हों दीन है। हाँ, वह अखिलेश भैया वाला फार्मूला जौन है, मिल्कीपुर में अब की बार जौन है, जौन सांसद में लगाइन है, वह जौन है, हाँ, अब की बार भाजपा लगा दिए थे, भाजपा लगा दिए थे। हाँ, अब जौन है राउत, राउत भैया अपने हैं आमने सामने। हाँ, दुई ठिया रावत हैं और हम पंचे जौन है सब बेरावत हैं भैया। हाँ, वही साथे सब। और बताओ का हाल चाल है? ठीक ठाक होबे करी। हाँ, तो हमरे यहाँ सब ठीक ठाक है। और जौन है इधर, हाँ, मौसम जौन है, सारा घाम खुल जात है, कोहरा गिरे लागत है, हवा चले लागत है, कुछ समझे नहीं आ रहा है। मेर मेर के रोग पैदा हो रहे हैं, मनई परेशान है भैया। हाँ, घाम खुल जात है, हाँ, तो पसीना निकले लागत है भैया। और जौन है मौसम खराब हो जात है, हवा चले लागत है, और तो भैया, हाँ, मौसम खराब हो जात है भैया, पाला पड़े लागत है भैया, जाड़ हुए लागत है, यह हाल चल रहा है। और बताओ का हाल चाल है? और सब ठीक होबे करी। हाँ, तो हम जल्दी में, हमका वहीं जाए के, हाँ, अब और है ना, हमका वहाँ जाए के अभी स्कूल में भैया, आज जौन है वह है ये गणतंत्र दिवस भैया। हाँ, ये जौन है हम आपके लिए थोड़ा सा जौन है आप सबसे जौन है एक बार विदा ले रही हैं। अगर बोले चाले में कोई गलती भई हुई तो आप लोग माफ किहो। हमरे जौन है ये गाँव की पार्टी के जौन एपिसोड है, ये गंवई ये जो है अपने संपादक से बात करता है, गाँव के हालचाल बताता है, गाँव के स्तर पर जो चर्चा होती है उसकी चर्चा करता है। पत्रकारिता की एक नई विधा है हमारी 1980 की। हमारी जो है पार्टी को जिन लोगों ने, हमारे चैनल को जिन लोगों ने अब तक तो जो है हमारे वो परिवार में शामिल हो गए हैं, सब्सक्राइब कर लिया है, उनका सबका स्वागत करते हैं। जो लोग अभी नहीं शामिल हुए हैं, आप लोग भी हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। और जो है इसके साथ साथ एक खास बात निवेदन है कि अगर हमारे वीडियो को आप देखिए तो शुरू से अंत तक देखिए, तब तो कुछ आप निर्णय ले सकते हैं अच्छे बुरे का। हाँ, मजा नहीं आएगा अगर थोड़ा, हाँ, पूरा वीडियो देखिए हमारा। यही के साथे हम आप सबसे जो है एक बार फिर अपने घरैतिन के साथे विदा ले रहे हैं। आज घरैतिन के नाम लेके भूल गए रहे तो दोबारा ले ले, नहीं तो, हाँ, नहीं तो, हाँ, वो जो है खाना ना मिली भैया, हड़ताल हो जाए भैया। उन्हों तरफ से गणतंत्र दिवस के बधाई आप सबका दे रहे हैं। अपने जितने हमारे सुनने वाले हैं, जितने हमारे लोग हैं, सबका हम आज जौन है गणतंत्र दिवस के अवसर पर जौन है वो बधाई दे रहे हैं और आप सबसे जौन है विदा ले रहे हैं। अगले एतवार के भगवान चाहिए भोलेनाथ, तो फिर आपसे मिलबे। तब तक के लिए राम राम, जय जय राम, जय जय गुरुदेव।